हाँ। ए, जल्दी भागा, भागा, भागा। अरे, अरे, मर गए। अरे। मैं तो मेरा लाओ। हाँ, ऐसे, ऐसे। ये सब मोहल्ला का रहा? अरे भाई, वो यार, सियार है यार। सियार आए है? हाँ। कहाँ सियार बा? वो ही यार। अरे यार, तब तो सो ये यार। अरे दिक्कत ही यार फिर। हाँ। चला फिर भाग। हाँ, चला हाँ। भाग चला हियाँ। ऐसे हाँ, भाग चला। हाँ, हाँ। अरे, हे महाराज, कहाँ जात हा? अरे, वही सियार निकरा है, मोहल्ला, एक घर है टट्टी करे। ओहो। मोहल्ला करे करे। लागत है, सोचबो के छुआ ना, हमका छुआ ना मोहल्ला। जानता है? हाँ। बहुत भयंकर शेर आटा है, जान ले, शेर नहीं यार, सियार। इतना दिन से हम सब ई जंगलों में टहरत घूमत है। जानबे ना करता, कहूँ से आइ के बाटे वो। हाँ, नहीं। ये घर से आइ के होए। तू सब झूठ बोल रहा, हटा। नहीं, है, बगल हटा। नहीं पता लाग गया, वो जात खुदे पता लागे वहाँ का। कुछ ना है, हमका सब कुछ ना है। जाए जा। जाए जा, भाई, भाई, खुदे भोगी है। अरे हाँ यार। पानी में सही होते। अरे, ओके ना, मतलब, आया तू सफाई दिया का? हाँ। लौंडवा को रोके है। हाँ। जौन लौंडवा का है, हमको आए बताए, सियार निकरा है। अच्छा, अच्छा। लौंडवा मानी ना चला गा, यार, ओकर पता ना लागत है। हाँ, तो कैसे किए? नहीं देखा जिन जा। हमार लल्ला, वो तो ओ, यार, पागल भैया, तू चला गा बात है। हाँ। उहो ना मिलता है, तू चला गा, तू ना मिलता है। हाँ, मेरा हुआ, तो मेरे वाला ना, बहुत बुखार किया आ रहा है, पहले मरी गया था। कब दिन में हो? काहे? नहीं, तू ना, तो ऐसे है, हाँ। एका गाँव में चर्चित करा, गाँव में जौन आटे बतावे, हाँ। ओका सब केहू जौन आटे, जाए, थोड़ा जाए। तेरह के रात बिरात लड़के बच्चा, भेड़ी बकरी सब बहुत ध्यान से देखे का है। ऐसे देख लिया, मान ला, लौटी नहीं आओ। देख क्या बा, क्या देख लिया बा? हाँ, कबूतर। बच्चा, ये हम तोहका बताए, वो सियार निकरा है ना? अरे महाराज, सही बताया, तो वहाँ आटे भाग खेद नहीं, तो वहाँ आटे भागे जगह ना मिले, सही। तोहका बताए। तोरे डायरेक्ट उल्टी गिर करी। एक तो भी कूला खसक गया है। कूला खसक गया, कूला खसक गया, कहिए तो वहीं आके हमका चलाता है। तोहका बताए, वो सियार निकरा, बहुत बुखार से, हम क्या है? तोहका बताए है कि मोहल्ला कोल्ला करे गए हैं। हाँ। कोल्ला करे गए तो सियार रपट नहीं है। सही कहा महाराज। तो तू माने ना, मैं कहा, पता तो होइगे ना। अरे पता का, देख ले एकदम हम। देख लिया ना? हाँ। अब की बात गाँव में सबको बतावे के है। सबका बता देंगे आज। बताए दे के है, नहीं तो न माने, तो मानियत ना, हम जानते गाँव में बहुत बेकार होत। बहुत बेकार होत है। हाँ, तो हर बात को माने ना। केहू ना आए। जब मानिए ना, लेकिन अपना तीन जने जान रहे, तो मौका जौन आता है, थोड़ा अच्छा कर सकत है। हाँ, अपने घरे के मनई के जौन आटे बता दीन जाए तब तो। अपन भेड़ी, गोरू, मनई सब रक्षा करे के है। एक तो महाराज जानता है, इहिन भगतो रहे, पानियो बरसैला। अरे पानी बरसता है। देखा ना, पूरा भीज गया है एकदम। हम उधर खुदे भोजे मेला, बोल लो, भीज गए। वाह, देखा, तू तो भाई यार, देखा। अल्लाह खुदा खैर करे, महाराज बचा कि ना बचा? बचा। अरे, प्रभु कृपा रही रामचंद्र जी का, जब होगा, वो खुखार सियार रहा है, जहाँ पर जगह ना, अच्छा। एक तो हाथ छोड़ ना, सब खा लिया था, बहुत दिन से आती थी। बचा कि नहीं? बच, ए, आ जाए। अरे भैया, अरे थे। बचा है तो। ना, ना, ये तो बच नहीं गया। जौन यादव जी जात रहे, हाँ। उनका कहे है, हाँ। हमके यादव हरि जाना सियार है, लेकिन वो माने ना, चला गए हैं, वो उनका हाल खबर कुछ पता ना आया है। यादव के रहन का? हाँ। ए, जल्दी भागा, भागा, भागा। अरे, अरे, मर गए। अरे, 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 अरे।